बचावा गवान, गोहार लागा हो। अरे का होइगा बाबू, का होइगा अम्मा? अरे बनवरिया, अरे देखत है घरा गिर गया रे अपन। हाय राम हो, ई तो हमार पुन्ना घरा गिर गा। अरे देखा चुलबुला के पप्पा, बूढ़ा बची है कि गइन गाय बचाए के। अरे अम्मा, अम्मा चटान तो ना है? अरे बचा रे, निकाल हमारे सबका बनवरिया। अबहीं लागत बा बुढ़िया बची बा, यही लागे चली गई हो तो छुट्टी मिलत। अरे देखत का हइस रे, निकार हमरे सबका। अरे बड़ी भैया हो, दबाई गा है हमरे सब। हाँ, हाँ, बाबू, रह जा, रह जा, निखारत है, निखारत है। हाँ, अरे मोटकी, अम्मा के निखार रे, अम्मा के निखार। अच्छा, निखारत है, निखारत है। अरे मोटकी पतोहिया निखार। अरे भैया हो, टोली करे दबाई है। अरे, अरे निखार रे बनवरिया जल्दी। हाँ, चिंता ना करा बाबू, निखारत है। रुका, रुका। चुलबुला के माई रे, खटिया, खटिया हरी करता। हाँ। उठा बाबू, उठा। अरे उठी ना पाउब रे। अरे बड़ी भैया हो, हथवा गोड़ा टूट गया बा। उठा अम्मा, उठा, ज्यादा चटानी तो नहीं। अरे, अरे मोटकी चटाई कहत है, इतनी मोट माटी के दीवार रही। अरे बड़ी भैया हो, गोड़ा गिरी बा। गोड़ा हमार तुम फड़ गया बा। अरे, अरे भैया। अरे, अरे भैया हो। गोड़ा, गोड़ा चला गया हमार। अरे बूढ़ा, हमारा तो चला गया हथवा गोड़वा कुल। अरे बड़ी भैया हो, तुमसे कहे रहन कि खटियावा यहरी ना बिछायो, ई देवलिया गिरही बा, लेकिन मानियो नाय। तो कहा जिंदा बच गवा गा, नाई त आज राम नाम सत्य रहा अपने सबके। जा बाबू अम्मा, तोहरे सब तो हमार कहे नाय मानत्या। केतनी दाई कहन कि पुन्ने घरे ना आवा करा, ना आवा करा। कि नहीं, अपने मन के करा थ्या, खाना खाए के तुरंत ही चला आवा थे वाला रे पुन्ने घरे। आई दाएं समझायन कि पुन्ना घर गिरहा बा, गिरहा बा, कब्बो भी गिर सकत है। लेकिन अक्को बात ही हमार माने नाय तोहरे सब। आज भोगत हा। तो कहा भगवान सोझ रहे तोहरे सबके ऊपर, जवन बच गए, नहीं तो आज राम नाम सत्य हो जाए तोहरे सबके। अरे बेटवा, हमरे सब ऐसे ना आइत रे हियाँ पुन्ना घरा। अरे कुछ बात ही बा। अरे कवन बात ये पुन्ने घर में बा, तुहूँ बाबू जस बात करत है। वहाँ नवा घर बना बा पक्का का, वहीं रहे के चाही तोहरे सबका बढ़िया। कूलर पंखा लाग बा, सब व्यवस्था बा। अरे बनवारी बेटवा, यही पुन्ने घर में खाना बा। का? खाना खवासी है का अम्मा? अरे खाना नाय कहत हई, खजाना। खाना खाए के बाद तो चला घरा ना, बना बा बढ़िया बढ़िया, आज पूरी सब्जी बनाए बा चुलबुला के माई, पनीर के सब्जी बनी बा आज, चल खा दाब के पूरी सब्जी। हाँ अम्मा चला चला, का भाई घर में पूरी छान के आवत हई, चला गरमा गरम खा लिया पूरी सब्जी। अरे हम हियाँ से बही ना जाब रे। अरे अम्मा हियाँ अब काव करबू, चलती ना नौके घरा। माटी घर रहा पुरान सुरान गिर गया, अब काव रहा इनका हियाँ। चला वहीं रहा पक्के घरे। ए बनवरिया बेटवा। अरे का भवा हो बनवारी बेटवा, का भवा? कैसे मार गुहार लगाए हा हो? का भवा बनवारी भैया, कैसे तोहरे वरिया भाई गुहार लाग रही हो? अरे वहीं का आवत तोहरे सब। अरे भवा का बेटवा, कुछ बताउबा? काहे के ताईं गोहरिया लगाए रहा? अरे छेदी काका देखा तहा, या यहाँ पुन्ना घरा हमारी गिर गया। अरे हिन दबाई जा रहे हमरे अम्मा बाबू। अरे राम हो, हाँ त हो, ई तो पुन्ना घरा कैसे गिर गया अचानक से? अरे पांड़े भैया, ज्यादा चोटाने वोटाने तो ना हो? अरे पड़ाइन काकी, बची ह तू? अरे सुखाऊ हैया काटो, बची ना होई तो का बोलित? अरे तोहरे सब तो वही काम करबा, बूढ़ पुरानिया हुआ, तोहरे सबका वहीं नौके घरे रहे के चाही। इतना बढ़िया बिल्डिंग बनवाए हैं बनवारी, प्लास्टर करवाए हैं, कूलर पंखा सब चला करत, वहीं रहे के चाही बढ़िया आराम से तोहरे सबका। यहाँ खंडहरवा में पुरनके घरा का करे चला आवा तोहरे सब। सारे छेदिया त चुप्पे रहिस। हमार घर सारे हम चाहे जहाँ रही, चाहे नौके घरे रही, चाहे पुन्ने घरे, तैसे कौन मतलब बा? अरे पांड़े भैया, का कुछ गलत कहत हई हम? तू तो झूठा ही गरमाता है। अरे छेदी काका, ये बतिया तो हमहू इनके सबका समझावत रहन कि वहीं घरे रहा करा नौके, ये सब चला आवत है पुन्ने घरे। पता ना कौन मजा मिलत है पुरनके घर में इनके सबका। अरे कौनो बात ना बनवारी भैया, अब पुरनका घरा गिरिन गा बा, अब लाई जा अम्मा बाबू को वहीं नौके घरे रखा जान्या। बस सारे सुखवा, नौके घरे सारे रहब हम। हमरे सब कहूँ न जावा जाए, यहीं रहा जाए पुन्ने घरे। रे पगलाए गा हा का तोहरे सब? घरा गिर गया, अब का करबा हियाँ? अरे बनवरिया, ते परेशान ना हो रे, हमरे सब यहीं रहा जाए, यहीं रह लिया जाए। हाँ बेटवा, अब खाना वाना यहीं पहुँचाए दिया करिस, आ जब मन करे आ जावा जे टहरे घूमे नौके घरे। लागत बा हमार बुढ़वा बुढ़िया गा हैं पगलाए। देखत ह भइया, पुरान घर रहा, बहराए परा, अबहूँ कहत हैं कि हमरे सब यहीं रह जाए। माई का, बरहती नहीं बुढ़िया बुढ़वा चाहे जहाँ। अरे छेदी काका, ई पांड़े काका का, पड़ाइन काकी का होई गा बा, पगलाई गा हैं का? इनके सबके दिमाग चढ़ी गा बा। देखत ह घरा गिर गा बा, तब्बो कहत हैं कि अब यहीं रह जाए हमरे सब। हमें तो लागत बा बे सुखवा, ए पुरनके घर में कौनो राज बा जानिस। अब ये बुढ़वा बुढ़िया कहत हैं यहीं रहब। ए पुरनके घर में कुछ न कुछ बात तो जरूर बा। तब्बे ई बुढ़वा बुढ़िया आए के ही बैठा रहत चौबीसों घंटा। हाँ छेदी काका, बतिया तो सही कहत बाट्या हो। हमहू जब्बे देखी तब्बे बुढ़वा बुढ़िया जरूर हियाँ मिलत है। कब्बो ई पुरनके घर का इनके सब छोड़ते नाई। हमें तो लागत बा बे घर मा जरूर कुछु बा। अरे छेदी काका, माटी घर राजू, यहमा का रहे? या सारे सुखा भाई, तहिका का पता। अरे पुरनिया मनई ई मटिया के देवलिया में खजाना रखे रहत रहे। सोना चांदी कोहली में भरी भर वहीं में रख दिए देवलिया में। हमें तो ऐसे जनात बा कि ये मटिया घरा में खजाना वजाना रखे हैं ये बुढ़वा बुढ़िया, तब्बे यहीं चौबीसों घंटा रखे रहते। अरे अम्मा बाबू चला खाना वाना खाओ, ओकरे बाद चला सुई दवाई करवाई ले तो सबके। अरे रहे दे बेटवा, सुई दवाई ना करवा, हमें सुई समय बहुत डर लागत है। ठीक होई जावा जाए, हमरे सब ठीक होई जावा जाए। अरे का ठीक होई जाबा, देखत ह गोड़ हाथ हमें यन तोरे सबका टूटी गा बा। चला तोरे सबका लेके अस्पताल में भर्ती करवाई। अरे वाह, है ते बनवारी बेटवा, कुछ नाई भा बा रे हमरे सबका, हमरे सब कहूँ ना जावा जाए हियाँ से। चलो अम्मा बाबू, पूड़िया सब्जी तो खाए आवा कम से कम। ए, पूड़ी ना सब्जी, हमरे सब भूख ही ना लागी बा बही। ए सुखवा, हमें तो दाल में कुछ काला लागत बा बे। ई बुढ़वा बुढ़िया तो खायू पिए ना जात हैं घरा। जरूर यही घरा में कौनो खजाना वजाना रखे हैं अनहन। एक काम करबे सुखवा, जब है अपन कुकुरा ले आओ तो कुकुरा जौन जियाए है, अब्बे सूंघ के कुकुरा बताई दे कहाँ खजनवा बा। और कल्ले में खोद के लइके निखर चला जाए अपने सब। पूरा हो छेदी काका, ये पुरनके घर में खजाना होए? अरे बेटवा, 80 साल का एक्सपीरियंस बा हमारे। बूढ़ पुरनिया अपने ऐसन करत रहे, माटी वाटी के दिवाली में खजाना रख दियत रहे। दौड़, दौड़, ले आ कुकुरा का अपने। अरे खजाना मिल जाए तब तो अपने सबके जिंदगी बनी जाए बे। अच्छा तो ठीक बा छेदी काका, लावत है, लावत है अपन कुकुरा। अरे पांड़े भैया, जाते ना खाना वाना खाए लिया, कौनो डॉक्टर वॉक्टर से दिखाई लिया, दवाई ववाई ले लिया। अरे सारे छेदिया, तै काहे परेशान है? हमरे सब चाहे खाई चाहे भूखे मरी, आज सारे आपन काम धाम देखा, हियाँ का तमाशा करे आया है? अरे पांड़े भैया, काहे गुस्सात हा राजू तू तो? अरे बाबू, साथ काहे यहाँ? सही तो कहत हैं छेदी काका। अरे काहे ते परेशान होत है रे बनवरिया? जब कहत हैं वही भूख प्यास नाई लाग बे हमरे सबके तो का, कैसे खाई ले खाना? का बताई अम्मा बाबू, तोहरे सबसे तो बात करब बेकार बा। चल, चल, चल। पिलियो, कूद, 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 चल, चल। लिया छेदी काका, ले आना अपन कुकुरा। अरे, ले आए बे सुखवा कुकुरा। हाँ छेदी काका, बतावा अब का करे के बा? अरे, करे का बा बे, वही वरिया कह दे, कह दे कुकुरा के सूंघे वारी जाए के खजाना हेरे। अरे, कुकुरो सूंघ के बताई दे खजनवा कहाँ बा। हाँ। रह जा छेदी काका, कहत हई कुकुरा से, कहत हई। अरे हमार शेरुआ, जाए के खजाना ढूंढ बे, कहाँ बा ये घर मा खजाना, सूंघ के बताओ हमरे सबका। जा, जा, जा बेटवा, हेरा खजाना, खजाना हेर के बतावा। हाँ तो हो छेदी काका, जात तो बा कुकुरा सूंघत सूंघत। अरे, ई तो बहुत तेज भूके लाग हो छेदी काका, लागत बा खजाना वहीं बा का? हाँ बे सुखवा, हाँ, चल, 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 देखी तो। वही वरी हमें जान मोटकी देवलियो रही, चल देखी तो। चला, चला, कल्ले, कल्ले छेदी काका। हाँ, ठीक से देखा हो छेदी काका, कहूँ देखात बा हो खजनवा। हाँ, रही जा, चेक करत हई, रही जा। अरे यह देखिया, देख बे, यह कोहली यस देखात बा कुछु। अबे देखी तो। अरे फुरा हो छेदी काका, कहाँ, कहाँ? अरे यह गोल गोल कोहली बा, हम ही जान। अबे देखी तो। अरे यह मिल गया बे खजनवा सुखवा। अरे ई तो सोने के सिक्का बा बे कोहलिया मा। अरे छेदी काका, आज तो अपने सबका जिंदगी बन गई। चला, चला, कल्ले, कल्ले निकर चला जाए के। कल्ले चल बे सुखवा, यही बार ले आओ कल्ले, कल्ले। हाँ, लइ चला छेदी काका। अरे, ई का खनकत बा? हाँ? ई का लइ जाता हो छेदी काका? अरे सुखवा, उ कोहलिया में का बे? अरे कुछु ना है बनवारी बेटा, कुछु ना है हो। केस कोहली? अरे मोरी माई, ई तो कोहली में सोना भरा बा, सोने के सिक्का। का सोने के सिक्का? अरे हो देखत हा बनवारी के बप्पा, वो है ये कहते अपन खजनवा लेके जाता है। खजाना? केस खजाना? अरे सारे रख छेदिया हमार खजनवा। सारा वो है ता 20 साल से का रखावत है, ये आज सारे तो सब लूटी ले जाता है। अरे ई कोहली केस खजाना, हम तो कुछ समझी नाहीं पावत हई। ए बनवरिया, यही खजनवा के ताईं तो हमरे सब हियाँ रहा जात पुन्ने घरा। ई देवलिया में लुकवाए के रखे रहेन हमरे सब। हाँ। अरे चल लइके भाग बे सुखवा खजनवा। अरे पकड़ रे बनवरिया, पकड़ सारे इनका, खजनवा लइके भाग जाता है। अरे आपन पुश्तैनी खजाना है रे ऊ।